पहचाना भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। आप बड़े कब होइ गयो, यू आपके यहाँ पता कब चल पाई? यू पता तुमका तब चली जब तुम शादी बारात या कोई फंक्शन में यहाँ पानी परसे के जगह पर यहाँ सब्जी के बाल्टी जौन दिन आपने कहा जाए भैया, या सब्जी की बाल्टी पकड़ो और सब्जी परसो, तो समझो तुम बड़े होइ गयो। और उइके बाद अगर पनीर के बाल्टी मिल जाए, तो समझो तुम बहुत जवान होइ गए हो, अब तुम भरोसे लायक होइ गए हो। और अगर तुमका रोज पानी परसे क दीन जा रहा है, इका मतलब तुम अभी बड़े नहीं हो, अभी तुम बच्चे हो। तो अपने बड़े होए के उम्मीद भैया सब लोग लगा लो कि फंक्शन में यहाँ का परसे क यहाँ मिल रहा है। पानी परसे क मिल रहा है तो अभी तुम नान हो, और अगर पनीर परसे क मिल रहा है तो तुम जवान हो चुके हो। अगर सब्जी परसे क मिल रही है आलू के, तो इका मतलब तुम अब बड़े हो रहे हो। वो हिसाब से अपन सब लोग अंदाजा लगा लो।